ज्यादा जबान लड़ाबू न, मारब एक लात ना, मैं जमीनिये में धंस जाबू। हलकट कतहूँ के, सहूर नाहीं बाटे, बुढ़ापा से कैसे बोला जात है। ज्यादा बोलबा तू? चोरी के हैं, ऊपर सीना जोरी करत हईन होए। कहो भैया, हाँ। इनका ये सहूर सिखाए बाटा है, धूरी तिलवा इन चोरावे ये। का रे पगली, तैं हियाँ चली पहुँच गई आज दूसरे घर में। दुल्हनिया, ए दुल्हनिया, का जनी का करत बाटइ है? का हुआ है बाबू? जरा चूरा लेके आओ, ढोड़ी लेके आओ तो खाई ले, घाम भा बाटइ है। अबे चूरा दे देब ना, त कहबा दांते हमरे दबात नाई ने। अरे तो दबात नाई ने, ये सीजन बाटे, मौसम बा, हिम खाए में मजा आवत है। तो एको दिन पूछबू ना, जब तक मांगी ना तब तक देबू ना तू सब। 1 घंटा त पगरउबे करत है। हाँ तो बुढ़ापा ही, दांत नाई बाटे, पगराउ परबई करे। लेके आवत ही है। हाँ जा लेके आओ। इनसे अगर ना मांगा ना तो पूरा इसे सीजन बीत जाए, ढोड़ी तिलवा में जान ला ससुर कहीं जंग लगी जाए, खियाई जाए, ओका फेंक देइहैं, लेकिन मनई कहाँ मिल जाए खाए खातिर, ना मिले। ला, ढोड़ी ले ले, चूरा लाई यही। चूरा रिच भेज देते दूधे में। कहाँ भैंसिया लागत बाटइ है, दूधे में बड़ा खवासा बाटा। अरे मोरे राम रे। का रे पाथर बनाए यही है? हाँ, पथरई है। अबे बनाऊ बुढ़ऊ, तोहरे ज्यादा आँखी दिखात बाटइ है। तोने कहीं एक सूजी के बनाई दे, चीनी डारा बाटे, इही से कड़ा होई गई बा। अरे, त हमार लागत दतो टूट गया, फोड़ के नाई लाओ, खड़े लाग दे दो, सिली फोड़े आई हो तू। अरे बुढ़ऊ, जब दांत तोहर मजबूत रहे तब ना खड़ावा दांत लेके फोड़ा तहा त फूटे उ। लागत है जवन दांत दो चार ठो बचा बा, उहो उखड़ जाए का फोड़े से। देखा, देखा। एक काम कर बाबू, तू रहत खाए के धरा, धई दे। आज हम खा लेबै, जा हट, बकवास जिन कर। उठाई, दिन भर लेके उहे बैठी, रोज एनी टाइम चुकाई डारत है ना हमारे नैहर के खिचड़ी जवन आइबे। हाँ, तो नाही, अबे ना खाई जाए के ओका जवन है गर्मी में खवाए, ये सीजन है है। अरे, ठंड धरे रही तो हम अगले साल तक चलाई। हाँ, भुकड़िया जाए जौने, हट के बकवास जिन कर हमसे, भाग यहाँ से। फ्रिज में रखे रहा बुढ़ऊ, काहे के भुकड़िया है? फ्रिजिया में गल जाए, बड़ी बुद्धि लगावत हो। जा अपन काम कर, जा हट यहाँ से। हाँ, ना तो बा नजरिया ही दे भाई। आई है। जा। हे छोटकऊ। का हो भौजी? हम जाते रहे गाँव घूमे फुलमती खिया। अरे तो दिन भर तू घूमबे करबू? और का, घूमे का करे, घर बैठे बैठे उबिया जात ही। अरे कौनो काम ना धाम बताओ, बस सुबेर भर दूसरे दुआरे जाबू कुकुरे नहीं दौड़े दौड़े। ज्यादा बोलबा ना फरुआ के मुँह ना तोड़ देब। हम जात है भैंसी वैसी कोर और डाल दी, जहाँ जात ही हुआँ टोके लागत है। आए तो हम टोकत है तो बताओ, जाओ जिन कतौ जानता हूँ नहीं आए। कब ना जाब? अरे जाबू दूसरे दुआरे घूमे तू। और का जाब हम? काम धाम करा घरे, बता दू, गोबर गोबर सोबर फेंके के बा, फेंके उके ना आई हूँ। जा तू फेंक दी है, ज्यादा बोलबा ना। का ज्यादा बोल, हम भाई से बता दे, ठीक है? अब है तू मारे तोर भैया मारे, समझ गया? भैंसी कोर डाल दी, हम जाते फुलमती खुइया घुमाई। जा तू, हम बताए नहीं तो बताऊ। हाँ, जा बता दिए। हाँ, जा। आवत है तोरे भैया के मारब और तुहो के मारब। हाँ, तो तू दिखाया ना, जा तू घूमे अपने मन के। ज्यादा बोलबा। का हो ठेलाई, तार पतोहिए कहाँ गई? का रे कवन अही जवन हमार नाम लेत बाटी है? हमका जोरे पतोह यही है। अरे का जोरे पतोह हऊ ना, जवन तमाचा मारा बच्चा ना भाई, नाच जाबू यहीं, नाम लेत हऊ है। अच्छा बताओ फुलमती कहाँ है? फुलमती कहाँ? कौन काम हो बाटे मेरे पतोही से? काम होए? काम होए, तोहरे घरे काम धंधा ना है, जवन कुकुरा आई गई बाटू है। नहीं, हमरे घरे काम धंधा नहीं है। हाँ, यहाँ से बाहर घूमा, सबके नाम ला, ये सहूर सीखे हो। हाँ, हम घूमत है, तार पतोहिए ना घूमत ना। उ कहाँ घूमत है? तहीं त आवत ही घूम घूम हमरे हियाँ। ज्यादा बोलबा, आँखी निकाल लेब, समझ गए बुढ़ऊ। तो तहरे आँखी निकाल ले बच्चा, हमसे जबान जिन लड़ाऊ। ये पढ़े लिखे नहीं है, पढ़े रहे रहता है कि नहीं? नहीं, नहीं पढ़े, तोसे कुछ मतलब? वैसे उठा छाप लगता है अनपढ़ गवार कतहूँ के। अच्छा बता, फुलमती कहाँ गई? जा, घर में बाटी नहीं। आज समझा जब पता हो तो उससे बात ना करे, जा। काहे के? काहे के? हट, चली जाओ। ज्यादा बोलबा, मुँह ना फोड़ देब। एकदम दुष्ट है इन्हें। गजोधर ससुर देखे बिना बियाह कर रहे हैं, अनपढ़ मेहरारू से का होए, उल्टा सीधा ना बोली हैं। हे फुलमती, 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 बहरवा निकलबा। पहले के तू ना हुआ लेके चिल्लाता हूँ, का हुआ है बतावा? और हाल चाल ठीक बा? हाँ जा, सब ठीके बाटे। कहाँ हमरे घरे आई गए आज? ओइसे आइ गए। अच्छा, तोहरे नैहर से खिचड़ी आइ गए बा? हाँ, मने हमरे नैहर से कहिए खिचड़ी आई है। काउ काउ आइ बे? अरे बहुत कुछ है, लाई आई, ढोंढा आई, चिउरा आई, लड़ुआ आई है, गुड़ आई है, तिलवा आई है, कुल चीज आ गया। अच्छा। तोहरे नैहरे से नाई आई? नाही बिलानू, हमरे नैहरे से के भेजबा नाई केस। हाँ, होबे नहीं करत, काऊ बनाई ही। अच्छा, रच के लावा, लइया ओइया खाइ लेई। बहिनी, का करई हम तोहका देई? हमरे लड़के बच्चा बदे आई बाटे, हमरे खातिर आई बा कि तोहका दे दिए हम? दे दे, तुम खिया ना जाबू, दे देबू। बहिनी, तोहका दे दे, चुक नहीं जाए, हम देब अब ना। अच्छा, देखाई दे, हम देख लेब ना, हमार पेट भर जाए। चला ठीक है बहिनी, जब इतने कहत हऊ, तोहका देखाई देते, आवा अंदर बा। चला। आवा। देखत हऊ, आ ढोंढा आई बाटे, या नमकीन बाटे, हेवा ढूढ़ी बाटे, या लाई बाटे, या दाल बाटे, या गरम मसाला, कुल हमार माई भेजे बाटे, जानू न, या डेरुगो उड़ुगो कुल बा। अच्छा, एक हमका दे दे तू ना। का करे बहिनी, तोहका दे देई? अच्छा, ना देऊ तब ठीक है बे। हाँ, देखू नजर जिन लगाई दू हमरे एनहन चीजे पे, खाए आई बाई, आए बहिनी, हम नजरो जर ना लगाउती, तू डेराता यहू है। नाहीं बहिनी, तोहरे ना ये भी खातिर हमरे नजर ओजर नहीं लगाउ। चलो, चलो, अब देख लू ना। रच के और देख दे। तो देख लू, कहा ताई नजर जिन लगाउ, ज्यादा लगा देब। चलो, चलो तू, बस। आ गयो? हाँ, आ गया, टोक दी है। टोक दे है, पूछत है, आई गयो कि नहीं आई गयो? आई गए। के इतना लेट होइ गए? वैसे के बतला लाग रहे। बतलाए लागिन है, फुलमतिया किए गए रहिन। का करे गए रे, बताओ? अरे, लाई ढंडे तिलवा मांगे गए रहे। अच्छा, लाई वही खाए गए रहू। और का, कुकुर के देबे नाई कहेस। कुकुरिये ताई है, ऊ है, बताओ, तहन गए कहीं कुकुर है? हम कुकुरा ना गए रहे, अब लाई होती ना, तू लेट डंग रहू। हाँ, तो रहे, हम ना खाए लाई साई, जान दो, ढूढ़ी फूढ़ी फार पो, इमे पाथर भरा था एकदम आई। उहे त कहा था, लाई होता हुल लेता। भले नाई दे, अपने नैहर से नाई मंगाई पे होता हूँ। हाँ, जाता अब आने की मांगे ने, काहे कि हम अपन नैहर से मंगाई। हाँ, जब नैहर से मंगाई, कुकुराबे करबू, मंगबे करबू दूसरे की जाए भीख है। हाँ, जाता ही अब, हाँ, दूसरे की मांगाई। हाँ। लाज ना लागत, ओ, गोबर काढ़त है, छी, छी, छी। कितना हमारा लाज लागे, बताओ तो, घरे काम आई, बताओ, काम ना करी? अच्छा, ठीक बा, हम जाते दूसरे खी मांगे। हाँ, जा, ऐसे मांगबे करो, मतलब, भीख तू, हम जनते यही। जब तू बनवाबे ना की अपने घरे लाई ढंडा, तब का करी, दूसरे खी ना माने के पड़े? मांगे के पड़े, कौन लड़के हियाँ हैं हमरे, ये जो खाई ढंडा उंडा लाई होई, कौन लड़के बटबे नहीं, कहाँ से मांगी बताओ, बने कहाँ से? हम लड़का ना यही के? लड़का हो तू? अब इतनी बड़ी होगी, मेहरारू होगी, बताओ, लड़का ही ना भाई। अच्छा, ठीक, जाते दूसरे खी मांगे। जा मांगा, ऐसे कुकुराबे करबू, जा। ठीक बा। हाँ। हे ठेलाई, हे बुढ़वा, हे फुलमती, फुलमती। आ, लागत एकरे घरे केहू नाहीं, चलत ही जा, जात ही लाई ढंडा कुल चुरा लेब, सही मौका पा यही से। मुँह ढाक ले रच के, नाहीं सब जान जाई। केवड़िया में ताला नाहीं मारे बा, सही मौका पा यही। अरे, देखी केहू देखात नाहीं है, केवड़िया बंद कर दी, नाहीं कहीं केवाड़ी बंद कर दी, फरार हो जाए। अरे हे, हे, के अहू है? हम के अहू बुढ़ऊ? अरे डब्बो बा हमार ढोंढवा लइया, जी देखा ढोड़िया, ले चोराइ जातो चोट्टिनियो कवा नहीं रहत है। का पे हम के ना होई, हम चोट्टी ना होई। तो दिन दहाड़े चोरी करत हऊ है, हाँ? अरे हम चोरी ना करत है, हमको छोड़ दे बुढ़ऊ। तो काहे करे याद है चोरी नहीं करत हऊ है? कतौ भी ले जाए, तोहरे बाबू धाई के बाटेन है, हैं? अची देखा राम को, छोड़ हन कुल, छोड़, पतोहिया का जनी कहाँ गई बे? का हुआ है बाबू? अरे कहाँ गई हो, घर दुआर छोड़ देखत हऊ हे, ढूढ़ी तिलवा कुल लाई साई चोराई ले जात ही नी, हम पिछवारे चले गए, तू कहाँ गई रहू? हम कह रहे ऊ देखे पियाज। पियाज देखे गई, ऊ देखत हऊ, चोराई ले जात ही नी, पहले मुँह खोल के है देखी इनका। ये अपने घरे कहाँ है लइया ढोंढवा? डब्बो ना चिन्हत हो का? अनहरा? और उम्र में के अहो तू बहिनी? खोल दे, खोल दे। ना बाबू, डब्बा पकड़ता तब खोली। खोल, मुँह खोल तो दोनों हाथ से खोल, खोल। आई देख ले। फूलमती है महे। ओ, ये देख ले तब बहिनी, तू हमरे घर में घुसुर गयो। अरे हे, हे, गजोधर पतोह हुआ हो तो, हाँ? चोट्टी ना हुई एक नंबर के, बोले के सहूर नाहीं ना है, ऊपर से चोरी करे आई हो तू। आई देख ले, ई रामकोप देखा, ये तो आना घरे में घुसुर गई यही है। अच्छा, तोसे अरे बतियाए तो का बतिया रही तोसे? का बतिया रहे बाबू, ये ढूढ़ी तिलवा के बारे में पूछत रहे, कहाँ चली देखी बहिनी, दिखाई दे तू काहे ना रे, जियरा जुड़ाए जाए। हम गए दिखाई दिन बाबू, ये तो बहिनी दिन दहाड़े चोरी करई आई। अरे तू खुदई पागल हऊ है, चोरे के सोना देखावा जात है, जौने चोराई ले, चोट्टी निहाई है, एकरे नजर से तोका नहीं लागत, देख के का करत ही? चोराई भी तो बुढ़ाऊ, हम चट्टी ना हो, ज्यादा बोलबे ना, गई धक चाप देबे, आसमान में चला जाबे। दिन दहाड़े चोरी करत और लाज शरम बा नाई तोहरे, घरे से नाई मांग पाऊ है, अपने नैहरे से मंगाई नाई पाऊ है। सुना, बकवास जिन कर, जा, हम इनका पकड़ बैठा ही, जा, तो उनके घर से बोला के लेके आओ, केहू के जा। या देखा, झिल्लिया फाड़ के आधा खाऊ ली नहीं। तो जा, तू पहले बोला के लेके आओ, केहू के जा। हम जाते बोलाई, कब्बे लेके आओ। हाँ, चट्टी नहीं है, नहीं तो नैहरे नहीं रहा तोहरे रे। हे बुढ़ाऊ, हम चट्टी नहीं छोड़ ये कहा ताई, लाज। ई का हुआ है रे, के घर में के चोराई है ताई? हमार मन, हम चाहे जहाँ चोराई। अरे, अब्बे तोहका बतावत ही हम, आओ तोहरे घर के। चल बैठ, बैठ ही। का हो हे भैया? का हुआ है? का हुआ है करे बैठे, तू घर रखावे बैठे, तोहर भौजाई गई हमरे घरे दिन दहाड़े चोरी करे। तोहरे यहाँ चोरी करे गई हैं? और का? उनका लाई ढोंडा तिलवा दिखाई दे रहे, हमरे खिए गई रही ना, तो उनका जीभ लपकत रही है, और दिन दहाड़े गई चोरी करे। अरे राम रे, पगलाए गे का, ई चोरी चले गई करे के तोरे हियाँ? हाँ, करेंगे, तू खरीद के ना दे पाया हम उनका। का खरीद दे, हमरे लड़के बच्चे बटबे न का, के खाए ओका धूड़ी फूड़ी? एक हाथ के जाना था उनकर जीभ बाटई है, तो हमार माई नैहरे से भेजवाए रही है, तो वो हमका बदे भेजवा रहे, तो गई नहीं न चोरावई। ओकर आदत सुधरत रहा, ओकर नैहरे ले ओकर भेजे ना, का खाए, दूसरे के हियाँ चोरी करे। चोरी सिखाए हा, सहूर बा नाई एक पैसा के। सहूर का, बाबू माई चला गए नहावन और भइयो साथे चला गए हैं और यहीं ब्याह कर ले, अपने मनमानी करत है। एनहु के नहावन भेज दे होता। नहावन ही जाए, देखत ना वही हमसे कुल काम वाम कुल करवावत है। जितना बाटे घर के सामान यही हमें लागत चोरावत ही चोट्टिनियो, हम पता ही नहीं पाइत बाबू, हमें चट्ट बात सुनावत हैं। ई गाँव में यही जाए करत हैं, कहीं उनकर हियाँ जाते, उनकर हियाँ बतियाए जाते, ये कुल करे जाते, का ई पगली नहीं तो। हम रोज सोचत रहे चूहुआ खा ले जात, लेकिन आज पकड़ी गई, हमरे बाबू पकड़े हुए हैं। अच्छा, पकड़ ले का तो सुबह? हाँ, तो और का, अब मार पीट दही ना तो गाँव बदनामी हो जाए, कौन का पकड़ ले। चला ठीक, हम चलते लिया के आई। हाँ, आवा। ठेलइया छोड़ दे, ना तो मैं मारे तोर टंगरी टूटी जाए। ज्यादा जबान लड़ाबू न मारब एक लात ना, मैं जमीनिये में धंस जाबू। हलकट कतहूँ के सहूर नाहीं बाटे, बुढ़ापा से कैसे बोला जात है। ज्यादा बोलबा तू। चोरी के हैं, ऊपर सीना चोरी करत हईन होए। कहो भैया, हाँ? इनका ये सहूर सिखाए बाटा है, धूड़ी तिलवा इन चोरावे ये। का रे पगली, त हिंगे चली पहुँच गई यार दूसरे घर में। अरे, हम जान तो ना रहे, सब हमका पकड़ ले, दीदी हम आ गए। देखा भैया, इनका हम ढूढ़ी तिलवा दिखाए रहे, लेकिन हम कहे नजर जिन लगाओ, लेकिन इनका लार टपकत रहा, सबेरे भना, लेकिन चली आई दौड़त। का रे हे, तई कहे होती तो हम ढूढ़ी तिलवा ना दे देत, हाँ, चोरी करत ही तई। तोरे पतोहिए से मांगे, उ देबे ना के। तो हमसे ही मांगे हो तू, हम ना देत, चोट्टिनियो। हाँ बुढ़ऊ, हमारा नहीं घर के चीज, तू काहे के मालिक बनबा? अरे ते का दे देत, खाए पी लेते अपन, चोरी कौन करे जरूरत रही, बताओ भैया। मांग नहीं पाऊ, तू जानता हूँ, दूसरे दुआरे जाए और रोज जाए, चलिए यहीं घूमे सब गाँव गाँव में। साल भर के त्योहार है, ढूढ़ी तिलवा इसे सबके फेंका जात है, दे नहीं देते इनका हम। हाँ? अच्छा दे दे। दे दे, इससे पहले मांगे हो तू आई हमसे, ले पकड़ है, ले पकड़। कुल जिन दी है। तोहार पतोहिए खुदे बदमाश है, मांगत रहे रच बहिनी दे ना दे। ज्यादा बोले जिन, बताए देते है, हो बदमाश। चट्टी ले, ले पकड़, जा खाए ले। अरे, कह देता बुढ़ऊ, लाज ना लागत बा, और दे दे। नहीं तो का पूरा उठाई दे दे। अब हाँ, और दे दे भाई, एक चोरी कहे हुआ, ऊपर से आई हुआ, ले पकड़, एक ढूढ़ी, जा अपन खाए लो। भैया, इनका जानता सहूर सिखाए दे यार, इसे चोरी करिए, कतौ मराई जइहे, तो जान हम मारे ना तो ओका बोलवाए दे। अरे। ए, पूरा डब्बा दे दे। अब हाँ, डब्बा खाबो पूरा। इनकरे नैहरवा वाले से सिखाए तो का करी भैया इनका हम। इतना ही तो हाँ जीभ दस हाथे के बाटे, इतना ही ना सबने मंगाई लेवा करा ना। का बाबू, किस डब्बा पूरा खाली हो ढूढ़िया के? वही रहा हो, एक तो खाली ना हो जाए। भैया इनका लिए जा जानता है घरे, नहीं जानता बड़ी बवाल हो जाए। चला। जा। आयो चोरी के दूसरे घरे में। अब इनका एक काम करी, किया भैया, इनका रखाए रहे बस। का रखावे, अपने मनमानी घूमा तो भैया इसे बोलबे नहीं करता ना इनका, ये माइन मारा तो रथिन। पेड़े बांध दे। ज्यादा बोलबा ना, नटई तो चाप दे, बस बहाने में चला जा। देखा था कैसे जबान चलता है इनका, इनका लिया गया भैया यहाँ से, जा। चला अच्छा। जा। अब हाँ मारे हो रहे तो ठीक हो जाते यहीं आज। बुढ़ऊ तू ज्यादा मालिक बना था। तो जा धाई दे अंदर जा धरा। दे दे लफस लब लब हाके। हाँ तो दे दे, अब घाटी न जाए। नजरिया दे पेट ओटो से पिराई लागे।